आज इस्लामगंज के बाजार यह है और दिवालियो नजदीक आए के बाद ससुरी, यही रास्ता में लगाई दुकनिया पे। अरे, अरे दादा रे दादा, अरे केहू देखिस तो ना है। चल भाई, सारे कह के जात रहे दुकान लगावे, और यही रास्ता बिरास्ता में विपद पड़ गई ससुरी। अरे पिराए लाग सारे का। अरे, अरे कक्का रे कक्का, अरे बहुत जोर से लागे सारे कहीं का। चली वहीं अगवा लगाई, यही है रास्ते में। हाँ, तब वहीं मनई अइहैं तो बिचाइन जाए, कुछ काज मिल जाए दक्षिणा दुक्षिणी। सारे कहीं का। लड़िको बच्चो है, सब किच करे हैं, "पापा, हमका खिलौना चाही, निपोरा चाही", अगरम बगरम सब ही एक नंबर के। अरे ससुरवा लागा। यही सारे धनतेरसो आ गया है। अब एमा डेल्लू ले, बाल्टी ले, लोटा ले, सिकौला ले, का ले ससुरवा। यही चलते यहाँ पे डेरा डारे। हाँ, बढ़िया जगह है। यहीं अपन चलते ही दुकान बसावे भैया। खुल जा रे। आज ढेर के पैसा कमाए का अपना सबका। अब लिया, ससुरी के लिया। भुलाए के बिछावे वाला लइके उ सामानो। अब का करी सारे कहीं का, कहूँ सागुनो ना देखात बा कि वही पत्ता तोड़ के काम चलाए ले। सिर्फ हियाँ हमें हम देखात बा। चला, ग्राहक अइहैं जैसे देखा जाए। सारे धाने धान, इतना धान खरीदब ना कि और बढ़िया सारे मर जाइए देख के, जर जाइए, जर के बुताए जाइए एकदम से। ऐसे कह दी ताकि अच्छा रहे जना कि हाँ, धान है यार। ना, सारे बहुत बड़ा बड़ा हरामी है। हाँ, एहमा बटखरा रखब, एहमा रखब तो हमार ज्यादा होई, एही में रखब। बटखरो ना पता होई गया ससुरवा। मिल गया, मिल गया, मिल गया भाई, ये बटखरा। आओ भैया, आओ, आओ। 10 रुपया सवारी, हल्का है, भारी है। सारे कहीं तो पहले कंडक्टरिया करत रहे, वही वाला बार बार याद आ जाता है। आओ भैया, आओ, धान आ, धान, हाँ, धान चाउर बाटे। आवा जल्दी से, सब जने बेच दिया हमरे लगा, घर दुआरो सब बेच दिया, हम सब कुछ खरीदी थे। हेलो, आओ भैया, आओ, 10 रुपया पसेरी, 10 रुपया पसेरी, खरीदे वाला दाम बताएंगे। हाँ, आओ भैया, 10 रुपया पसेरी। आओ भैया, आओ। कौन सारन दिखाता ना, नहीं है। आवत तो है एक मिला, चला यही चूतिया बनाई थे। का हो? अरे भैया, यही बतासवा ले लेते हैं उधर का हमार। बतासवा? यही इतना तोड़ के लाया यार। अरे यार, दुई पन्नी में है। अच्छा, एक पन्नी का इतना ही लाया? एक ताई। अरे यार, दे देते यार, बहुत बढ़िया। अरे, कहाँ पानी लाबे, खांसी वासी आवे लाग। पहुँचनहवा। बस सारे यही सौचना पहुँचना, यही सब डिब्बा लेके उबा हरामखोर। कितने में लेता बतसवा, फिर बतउबा। देखी पहले बतसवा देखब तबे तो बतउबे। अरे तो जैसे माटी देखात बा रे। उजरका बतासा है उ। उजरका बतासा? हाँ। हाँ बे, बहुत मीठा बे। कहाँ लेके आए? अरे, हमरे हियाँ रखा है ढेर के। हमका लागत चोरा के लेके आए ना? हाँ, हाँ। हमका लागत चोरा के लेके आया है। अरे, बताया ना। चोरा के लेके आया ना? अबे, तेरे बियाह में तो बरातियो का रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। सारे जौन बारात लेके गए रहे हैं ना, लड़की बहुत अच्छी अच्छी, दिल खुश हो गया एकदम। हाँ। लेकिन ससुरी पूरी जवन पूरी, इतना बड़ा बड़ा जैसे भैंसी खाती पूरी बनाए रहा। वो सब भाई लड़कियां ना, सब गाँव के है वो। का? कौटी है। अरे बैठ जा, बैठ जा आराम से। रुक जा, हमारा ओकर बतसवा तौलते। हाँ, तौलत है, देते, आज एक पौवा भरे के जाई जुगाड़ कर ली। एक पौवा खातिर जुगाड़ करबे? अबे हम तो सुने तो आप बेटौने कहे का कहते हैं, पापा जा बेचिए वहाँ। हाँ, हाँ, नहीं सब कहे आप, यहाँ बेचब जोन बच्चे पहले जाब हुआँ। छुरछुरिया, पुरपुरिया, तुरतुरिया, ये सब खरीद हाँ, लिया? वहू सब लेके आए। अच्छा। हाँ, वही कहत रहे कि कहते हैं, तोरे पास तो खेतवा बाड़ी है ना, कहाँ तू लेके चला? वो हम जान गए, ये चोरा के लेके आया तू। हाँ, हाँ। अब यार भैया, जोन कहत रहे तोका यार, वह वाली बात ये फिर से भुलवा दिया तू। तोहरे बिहवा में गा रहे। हाँ, हाँ। अरे जवन सब्जी रही ससुरी कहीं का, जैसे पेटवा पिरात ना रहते, जैसे केहू के पेटवा झरात रहते। हाँ, हाँ। पल, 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 पल। तो तनी बेइज्जती कर दिए था हमरे ससुरारी, कुछ कहा लायक ना। ए, तो ससुरिया वाले वैसे है ये बेइज्जती लायक, तो बेइज्जती करब ना। हाँ? अरे का भावे रही, इतनी नीक सब्जी बनी रही, उतना सही कहो लोग बियाह में स्वादिष्ट पाए रहे हैं। स्वादिष्ट? हाँ। अरे स्वादिष्ट। अच्छा, तो स्वादिष्ट के बात करता है। रसगुल्ला बनाए रहे ससुर, उजर के रसगुल्ला, ओकर का कहते हैं? छेना, काला? छेना। हाँ, छेना कहते हैं। ससुरवा जैसे हाथी के पीठ रहा, इतना मोट, इतना टाइट रहा ससुरवा, रेती लेके करर, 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 सारे कहीं का इतना काटे तो जाके फोड़ के कटा रहा। मारे गुस्सा लाग उठा के फेंक देन वहीं तुरंत। हाँ, हाँ। तो हम, जौन हलवइया आ रहा ना हमरे ससुररिया में, हाँ। वो कम से कम 3-4 महीना से नहाए ना रहा ने। तो मैलिया पूरा छोड़ा के बना दे रहा का एक रसगुल्ला? हाँ। महक लागत है, एको मैलिया छोड़ा के लागत है, रसगुल्ला बना दे रहा पूरा। मारे से एकदम बेकार कइ दीस है। हाँ, हाँ। तो भैया बतावा, हाँ। कहाँ चोरा के लेके आया ई? अरे यार, अपने घर चोरा के लेके उबे, और क्या हाथ लेके? चला तो हड्डी तू गुड्डी तोड़वा दी तोरे मेहररुआ से। क्या वो कुछो न करे। हाँ। तौला देखा कितना है, उहाँ माँ लड़का मेहरारू लखत यहाँ। का लड़की मेहरारू लखत यहाँ? और का? चला ठीक है, हमें बताई तबे ज्यादा कुटैया होए तो लड़का मेहरारू हेराई थे। ए, बैठे रहा शांति ना, जोन तमाचा मारब सारे ना। पहले बक्सरा निकाल के ओकर सही से एक दांत औला। बेचे तय है कि हम? अरे बेचे हम आवा ही। तो फिर? तो पहले तेरजुई एकदम तौल भी तय किया हम। तू ही तौलवा मगर तेरजुई एकदम साफ करा ना। शांत से बैठे रहो। या देख, देख, देख। एका हटा के भैया तौला। हाँ तो देख, या देख। एका काहे के रखा था फिर? हटाओ एका दोनों हटाओ। हाँ तो अब देखना। देख। अरे यार। सारे एक ठोरे में एक ठोर रहे तो बस बराबर होए बे। यार, यस ना होए। अच्छा, तो कौथी तक पढ़े, एको पढ़े लिखे यार हाँ। है। तो? एको ना पढ़े, मगर एका आप दोनों ऐसे अब उठावा, देखा जाए। इसके बब तेरा जुए ना बने, अब बतावा। कैसे लाओ हमका दे। सरवई कब भाई से चप्पल वाला जो चप्पल मारा ना। कब भाई से का बताई एका? सारे ऐसे करबे ना तो बता दे तोरे घरे जाए के। और जोन जोन तमाचा मार खाबे ना, वैसे बस सही तू। अच्छा भैया, तौले यार, घर में बताए। हाँ, आज के बाद सुधर रहे, हाँ? ई बखरवा कितने के अच्छा? कै किलो आई? ई? हाँ। 10 किलो बटखरा आई, 10 किलो बटखरा, समझे? मगर यार, हम एक जगह गए रहे भाई साहब, 10 किलो बटखरा सरवा इतना बड़ा रहा अभी। हाँ, तो वो ओथक रहा है, जानता केथक रहा है? हाँ। 70 रहा। लोहा के रहन भैया। सोत्ता के रहा सारे पर खड़ा। हाँ, बताई तोका भैया, लोहा रहन, लोहा मा मुड़वा। अच्छा भैया, तौला। का मुड़वा का? का था मुड़वा? तौला भैया। चल अच्छा, तौला। ई का बा? ए, ए, उधरिया काहे रखा? यार, ले, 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 बस। ई ना रखे भैया, हमार बसतवा रखा था। यार, हमार रखे, वाह, वाह, देखो। ये हमार रखे। वाह, देखो। बस यार, सारे। भैया, झूठ बोल दिया, यही यार, यार, देख, देख, देख। हम जानते भैया, बनिया का आदत तोरे के यहाँ बेचे लावला, इतना हम जे आए, बहुत रोक दे। सारे दुनिया भर में मैंने एक बनिया, ये केकर लड़की, केकर रोकबे? हम रोक खा भी ना मर जाइए। हाँ, हाँ, चलो ठीक है। देखो, होइगा, 1 किलो। 1 किलो। सारे चोरा के लेके आया, वही में रंगबाजी करता है। चोरा के लेके आया यार, चाहे जैसे। ओमा काहे रखा था? अबे बराबर करते ही तबियत बराबर होए। अरे यार, बराबर थे ना, मतलब हमका किलो का मतलब है। हाँ तो देख। हाँ। या देख। अब इनके बराबर करता है यार, 10-10 किलो है। का 10-10? कितना बा? यार, 1 किलो, 10 किलो, 11 किलो। वाला चीज ये इधरिया काहे रखा था ओका? अब भाई तोका भाई एक गोदौला मार दो तीन, ठीक है? हमार यार मूड़ तोरे के कबो आउब न बेचे, देख लिया। हाँ, शांति जो तेना करता है, उतना करा। ए, इधर ही से इधर ही रखा था, इधर ही से इधर ही रखा था, का आदमी का तौला था तू यार? ता कुल मिला के 11 किलो पैसा बना। अबे माँ, ये इतना बचा है तौले का। अच्छा, हाँ, जो एमन से निकाल के धर दी ना। देखा, देखा, एमन से, यही में से रही। थोड़े ज्यादा, हाँ ज्यादा यार। तोरे दिमाग का है? हाँ, वो अब भाई, एमन से निकालना, सारे एमन रखे। यार भैया, चला ठीक है यार, रखा भा, जैसे आज 10 रुपया घाटे साग पड़े लागत है खरीद में। सही ले भा, मगर आज से आउब ना। दुनिया भर में मैंने एक बढ़िया है ये हिला। अब कितना होइगा? ससुर कमाओ। या देखा, 100 ग्राम तो भाई। ई वाला रख दे, हमें बराबर हो जाए। सारे ई हम कहे, अरे, बरखरवा मन गए। अबे का कहा, ओका हमें सेम है बराबर देख। करके। अब आई नहीं, हमन से माँ जब 50 ग्राम है, सारे, हट, हटा जल्दी से, सारे। कितना भात? चल भाग। पैसो, पैसो कितना भात? हाँ, कितना? 11 किलो, 11 किलो, 150 ग्राम ना? 12 किलो 50 ग्राम। 11 किलो मारता है, पिछोड़ा टूट जाए सारे। अच्छा, अच्छा, बताओ फिर। हाँ, रुका। यार, यही कहूँ लिख रखे रहे पे कलम ही है। हाँ। 10 गुणे 1 गुणे 100 ग्राम। बराबर करा भैया, देखा। बराबर हो गया तो 9 किलो। कहाँ से यार? देखा, 10 मन से एक गया तो नौ बची ना। 500 ग्राम भर के ओकर जोड़ा था हम, समझे? हाँ, हाँ। हाँ, तो 9 किलो हो गया। 9 किलो के ले, 2 रुपया भया। यार, कौने हिसाब से? ले पकड़ा। यार। भाग, भाग सारे। जाते शांति यार। से तो दोबारा देखा, जोन जोन तमाशा मारो ना, आज के बाद तोरे किया उपाय नहीं करब हम। बस। ठीक है? बस। आओ ना। भाग सारे, भाग, भाग, भाग जल्दी, सीधे भाग। चल तो आज बाजार कर, कल दिवाली आटे। चला। लागत है कि दिवाली एक दिन चला जाब का दमा। लागत है हमहू चली जाब का। दोनों जने चला जावा जी, तो की रहे सथवा। अरे क्यों भाई? के जलाए तो का? हमका जला दे। तो का के जलाए? क्या बात? इहाँ कोनो हइये वहाँ? बैठा देखा कहूँ कहूँ आगे मुँह ते। बैठी यहीं साला। कहाँ वहाँ खड़ा है ऐसे? वो पे उनके वो है। का भाई वो? दुकनिया वाला। दुकनिया वाला सोचन बैठे वाला रखे है। तोरो बुढ़ौती दिमाग काम ज्यादा कराता है। अखिए से खा से कम। तो चाउर धनवा अटई तो। अरे अच्छा, देख। कहीं लकड़ी चश्मा बनवा ले अपने ताई। लकड़ी के ना, पाथर के बनवा ले बाकी। बैठा। कहाँ गया? अरे बैठा, बैठा, आवत है, आवत है, आवत है। लागत है यहीं मर जाओ का। कहाँ गया हो? का बा? ओ, या, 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 उठावा। का बा? ओ, औते मान तो जैसे मिर्गी आवे लागी के, बुढ़ऊ के। अरे, का बताई? हड्डिया में ताकतिया ना रह गया है। हड्डिया में ना, बाकी शरीर में तो है ये है। का हो जे? लड़कवा है बच्चा। लड़कवा? हाँ। ल्या, तोरे से तो जैसे पापी। ल्या, अब कुल मिलाए के का हो गया 90 रुपया। 90 रुपये के तो है। हाँ, तो 10 रुपये छोड़ देता हो, 50 रुपया के 100 ग्राम रहा, पता है? हाँ, तो हम तो एक खरीदे थी, फ्री में दे आई वाली। फ्री में ना दे। आशीर्वाद दे इतना ढेर के। आशीर्वाद 10 रुपया वही कम कर दे, जो आशीर्वाद देने। रहा दा, 50 रुपया दे, चलो, लाके खा। अच्छा, चला, 50 रुपया दे। और जो ना रहे तो फुलौना खरीदे का ना खरीदबे का? वाह, फुलौना लागता फूल के बा। हाँ, तो फुलौना फूल है ना, बड़ा बड़ा होत फुलौना, तो पाव कैसे हो, पुलाव कैसे होता है? लावा देखा, ले ले हो 1 किलो। ले दादा पे, दादा तो बड़ा ब्रांडेड फोन ले आया है। का करी, इस समय मौज रहे। हाँ, सही है, मर जावत कहाँ लेके जावे करबो तू? एक समय मौज रहे तो इन सबके खान। पुलाव। कै किलो दी? छुलाव आए। ये छुलावा, अबे छुलावा जब बन जाए ना तो पुलाव हो जाए। अबे उनके कहाँ छोला, तो एक दिन छुलाव कहा थे ना बे। दे दे 27-28 किलो। कितना लेबू हो? हाँ? कितना? अरे दे दिए 50 ग्राम। दे दो 50 ग्राम। आधा किलो देते हैं। आधा का होई, 50 बहुत आए। ये जने है। हाँ, तो इतना 4-5 दिन ले बनाऊ ना। अरे, आज आखिरी, आज रतियन तो मैं सब चला जावे। ले, केमा दे लेकिन। ये साड़ी में रोप ले तू। साड़ी हम सही ना है, अच्छा। लावत दा, मुँह हम भर लेते तुम। मुँह में? दोनों का छोड़ ले आ भाई, उतार के। अरे चली जा तू, मार सानी आ गए तो। अंगौछा उनके सानी है। एक काम कर, हम ऐसे बता, आप घर दे दे भाई। चला ठीक है। हाँ, इतना देखे रहा है, इतना तौल गए, इसे दे दे, ठीक है? अच्छा। हाँ। तोरे ऊपर विश्वास करी, मोह अच्छा लाग गई। हाँ, हाँ, ठीक है। चल, आओ, आओ, चलो। दीपावली कहीं तोरे से कुछ खरीदी उरीदी कि नहीं? का खरीदे का हमें सबका? चला, वैसे रहा, ये छुर छुर दे दे, वही साथ खेल लू, हाँ, बूढ़ी? मैं सबके सब ठीक है, बच्चा। हाँ, ठीक। जुराई रही है वही में। ठीक है, ठीक है, चला, अबे बाद में लेके आई तो, अबे बाजार के समय है ना, हुसैनगंज बजरिया का भाई, का कहते, तोहरे सब तो आए, अबे और मने हैं, बेच उच ली, कमाई उमाई के ली, तो फिर आई। ठीक है, बच्चा। हाँ, ठीक है। चला। चला हो। मोबाइल ये ले ले आप। हो जाओ, काला करे यार, मोबाइल ले आए तो। मुँह देखा दादा। लागत बा गिर पड़े ना तबे। हमारे को लागत है मुँह द्या। इनके का बताई इनका। यही चलबू। जहाँ बैठी हम, वहाँ मुतते हगत बीतत है। चला, चला। घरे चले। देखा ना, जंगल वंगल में चला जाए तोरे साथ। नहीं।